अरे मोरी बहिनी हो, हम 4 महीना बिन परदेस गए, ई हमार घर दुआर है। बूढ़ा हमार कहाँ रहइ लगिन हो? हमार बर्तनमउ नाहीं देखाता। कुल बर्तन गायब, पूरा अटैची पेटी कुल गायब। हमें आवे के सुनिन, लागत एके हंडा ही, ई तो स्टीलवा वाला धई दे हैं। हमार पितरी क हंडा देखातइ नाहीं ने कहाँ बाटइ। अरे बाप रे, ई हमार घरा दुआरा। अरे मोरी माई, पेटी हमार हवा तोड़ के फेंका बा। जा बूढ़ा, तोहर तो जहरे गांठ ले रे, तोहसे जिंदगी में ना बोलब, लेकिन अब आज हमें पूछहिन के पड़े कि हमार बर्तन का भा, और वही हमार पेटी तोड़ के फेंक देहे हैं, गहना गुरिया कुल गप कइले, यही ना आज इनके हम मन के करब। अरे बाप रे बाप, बतावा, ऐसन हमार, ए भगवान, बतावा, मनई सोचे चाहे पतोह रहे, केतना झगड़ा हउआ भा, लेकिन ऐसन नाई करे चाहत रहा। बतावा, घरे में कुल हमार सामान जैसे गहना गुरिया निकाल लिहिन, बर्तन और सर सामान कुल फेंक दिहिन हैं। इनके मन, अम्मा हऊ? का है? रात में गोड़ फेंक जा, हटा यहाँ से। फेंका जिन, झटका था हम चले जाबे। का भा, तब जा तू का ना बोला। ई बतावा, ई क्या है? का हो, जौन पाए रहो तो है नैहरवा खवाल का हो? और नैहरवा का भा कुल? और का भा? अरे पितरिया क हंडवा का भा, पितरिया परतिया का भा, एक बड़का बक्सा भर के बर्तन रहा। बक्सा का का? तब कोई मारे हुआ? गहनवा हमार का भा? गहनवा जहाँ धरे हजम कइले ये कुल। No, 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 no. मारो तो सत्यानाश कइ दूँ, बतावा, हम मार के तोसी झगड़ा कइ दूँ, परदेस चला गए रहे तोहरे पतोहिया ना। तू अपने पतोहू संगे ऐसन किहू, परात हमार का भा, मैं एका बतावा। तो जान गई का भैया। का कही? हमार परात हंडा कहाँ बा? हमें अब्बे दन, हम पंचायत अब्बे बटोरब। अब्बे हम तोहरे बिटिया के ससुरे फोन करब। तू पूरा ननद के दई दे हो बिदाई। ननद के? अरे हमरे ननद, तहार बिटिया। अच्छा, कुल बिदाई तू दे हो। कहे रहू ना? काऊ कहे रहे? तोहे कह रहू ना? मुँहे के जबरी? तोहे कह रहू हम जात हई है। हम देखा माई, देखा हम कुछ नाहीं कहे हई। और हमार जेतना बर्तन दिहे हऊ, जैसे तू बिल्डिंग बनवाई त लहरवा मारत हऊ, बैठी हऊ पतोहू लइके ना, वैसे तू इही में रहबू, हम अपने टुटहिकी में रहब घरे में, लेकिन हमार पूरा बर्तन दा, हमार पूरा गहना दा। और तोहरे लाज नाहीं लग, बियाहे पेटी हमार तोड़ तू कोने फेंक दे हऊ? आ तू तो कह रहा वही तू दे दे हो जा, हम तो दे धई दियो इठिया। धई दे हो, अपना धई दे हो, तू ही सड़त हो। तो हम तो अपन घर बनवा दे हैं। हम दूसरे खाई, हम दूसरे के यहाँ जाबे। काहे खुरपियो दिहे रहो? नाही, जिंदगी भर कमाई कमाई दिहे ना, आज परिवार हो गया, आज के परिवार पीछे चार पैसा लगावे लगे तो का भारी पड़ गया तोहे सबके। जे पैसो दे वही घर दुआरो होए। हम कुछ ना जाई, हमार बर्तन चाहे, हमरे पियाई के परात दा। परतिया तू कह रहा तो हम दे दिए रहे अपने बिटिया के। अब ऐसे ना देहे रहो भाई, खुला था धीरे धीरे बिटिया के दे दिए। हाँ, हमके का फायदा झूठ बोले से? हम कुछ ना जाई, हमार हंडा दा, हमार परात दा, हमार बर्तन दा, हमार जितना घर में सामान रहा, हमें कुल चाहे। अरे आज हम परतिया तार भैया लेके और आज तू रस्सी लगवाए कुल नपवाई दे, हमार कुल अलग कई दे, हम अलग रहा। तू घर में न देबू, रुपया ना दे है ना, जमीनिया त बुढ़ऊ खाऊ ना, आधा त हमें चाहबे करे। अरे हम जियते तो हाँ कैसे तू मर जाए, आ जाए बूढ़ा। हम काहे मर जाए? तोहरी घरे में कुल दुश्मनिये ही रहे हो, तू ही सबसे झगड़े लड़ावत हो। अरे भगवान, ए कहाँ तो नारद आई गई है? हम ना, ई हमार परात दा, हमार बर्तन दा, नहीं तो हम चार जने के बटोरब, तोहार बेइज्जती कराई। मर्दा। ऐसा लागत है कुल जान गई बा, का बताई का। No, no, no. ओहरिया का भसभसात हऊ, हमरे ओरिया मुँह करा। अरे कहत रहे कि अब हम ही आए हैं, चार दिन बिना आए चली जा। अब बेटउआ तोहर जौन दिन आई जाए ना, ई समझ लो का हो, समझ लो। अच्छा जा, जे हमार बेटउआ आए ना, हम अपने बेटउआ से बताए देबे, कुल निपटाए देबे। निपटा लू तो निपटा लू, पहले हमार बर्तन दा। बर्तनवा बताए दे ना, यहाँ बना। तो हमार लिया के दा ना, जा खरीद के लेके आओ, तोहरे कितना कमी बा? चार चार बेटवा तोहे कमाई देत हैं। जा घर, अरे तू जा घर बनवाए। हम ना जाब कतौ, हमार बर्तन चाहे आज ही। अरे चिल्ला जी, जा घर बनवाए लो, तार एक हंडा। कैसे घरा हो, ई घर में सट के रहा, डट के रहा, हिल के रहा। यही में हमरा बा। कैसे जो चिल्ला सुमा कनवे सुन हो जात बाटे। सुन ना, अबे तू बहिर हो जाबू। सबके दइया, अपने दइया सुनात है, जब देवक के पारी याद कनवे नहीं सुनात, अखिए नहीं दिखात बा। नकलची मेहरारू नहीं के। बूढ़ा रहो, सोचे जाए तो महतारी सम्मानित आर इज्जत करे चली आए, लेकिन तू इज्जत करे लायक नाहीं हो। का कहत हो? तोहर मुँह कहत है। मुँह कहत हो? No, no, no. एका सुनात मुँह कहत है, का करो, हम अंगुरी ठेठिया ना आई हो। सुनात ना आई, नहीं ना, ना के ऐसे झुलाओ। ये भाई बाल्टी पानी ना आई दे, सुनाई लगे। का? ऐसे तू ना सुनबू, चल हमार बर्तन निकाला, उठा। कहाँ जाई? हमार बर्तन दा। चली देखे, चल, घर में हो, देब ना हो तो कहाँ देब? हाँ, हमार दा। हम बिना लेहे बर्तन जाब ना। लेके आवा हमार दा। बर्तन लेके आवा हमार जल्दी। अरे मोरी माई हो। आए खोलबू हो। हे भगवान, केवड़िया खोला। अरे बुढ़िया, इहे कुल घरे में देवरानी जेठानी में जितना झगड़ा होत ना, कुल इहे बुढ़िया लगावत है। बतावा, केवाड़ी बंद करके अंदर थोबड़वा देखावा, करिखा लगे का मुहना में? नाही, नाही, करिखा नाही लाग बा। का अंदरवा से लड़त है? पाउडर अरे, लाग एक बा। घरवा जाओ तो कहाँ चाप दे के मारे जाती। अरे, चल तू अब जा। अब जा। अब हमार शटर बंद है। एकर मतलब कुल चुट्टिनिया चुराए हो तू हमार। कुल बर्तन धरे हो काहे के? हई है, का करबू? न देबू? नहीं। न देबू? नहीं। देखा कैसे निकालत हूँ। चला। 4 दिन के अंदर तोसे बर्तन न निसरवा लिया त कहे का? चला जो निकलवा, निकलवा। हाँ, चला, निकलवा। इतना दहेज हमार बाप दे, कुल खाए इतना खाए दिहे तोर बाप दहेज। इतना दहेज दिहे रहा। चल दे है। पैसा से लेके गहना गुरिया तक दिहे रहा। अच्छा, जा, जा। कुल हजम करे, कुल ये बिटिया के अब जे मांग लिया। कुल बिटिया के उठाए, उठाए। अब जे मांग लिया। मांग तो लिया भाई करब, तोहरे भरोसे रहा भाई। जे मांग, जे लेकिन मांग। जितना हमार लिया वो निसार के तोहसे रहा। चल, जब माँ बेटउआ है, हमका दे देबे। तू इतना ये बिल्डिंग लहरत हौ ना, देखा ऐसी बड़ा ना बिल्डिंग लहरा दे, तो कहे का रहू। अच्छा। तोहरे मुँह करिखा लग जाए। तो जाई, हमार दुआरा छोड़, पहले तो आई है, जात। औकात है तो बाहरे आवा ना। औकात। का अंदर लड़त हौ, औकात आवा। देखत हौ। कहाँ गए? कहाँ गए? सहूर बटबई नाई किया। रहे के वही बंद करके रहा। बाहर वाला, का किहे? जाए दे, तू बुढ़ापा हो, कुछ कहे नाई चाहत है तोहन। नहीं, नहीं, जे, अच्छा। सास होतिन महतारी के समान, कुछ कहे नाई चाहत है अब। अब जाते है। इतना तो कहू, आप कितना कहबू? ससुरे शिकायत कबो किहे ना, लेकिन आज हम जाते न नैहरे शिकायत करे, कहे का? अच्छा, उठाओ अपन लेके जा, छकहड़वा। हाँ, जा। जात है, कह दे। हाँ। तू सब कितना बर्तन दिया, कितना गहना दिया, कुल बुढ़िया ताक धइले, कुल भाई बिटिया जा, देख, देख और ले। ई है, और जितना हमार सामान कुल भाई के हऊ, ना कुल तोहर बर्बाद करवा दे। अरे, तू जा, तू जा। हाँ, जा। जा।